आहा, दलिद्दर घरे। भाग जा दलिद्दर घरे में से, भाग जा जौन दलिद्र घरे मा आए होए, एक साल बाद आवा है दशहरा। जिंदगी हो गई है तबाह उसके यादों में। भैया, भैया। का हो छोटू? आज दशहरा, हम गन्ना चुगाओ। अरे भाई, इस समय पैसा नहीं है छोटे, बाद में आपको मैं गन्ना चुगा दूंगा। नहीं भैया, आज दशहरा आटे। अरे भैया, कुछ मजबूरी समझा करो यार, गरीबी है यार, इस समय दिहाड़ी नौकरी कोई मिल नहीं रहा है यार, तुमको गन्ना चुगा दूंगा ना भाई। अब भैया दशहरा, आज मन कहत रहा भैया। अरे भैया, आज रहने दो यार भैया, कल चुगा लेना यार, जाओ, बहुत काम है करने का, कर लें। भैया, हम गन्ना चुगाओ, हमका चाहिए। चला भाई, कोई बात नहीं है, तुम्हारे लिए मैं इंतजाम कर रहा हूँ भाई। दुनिया की कोई भी चीज़ हो, आपके सामने मैं ला दूंगा। तुम यहाँ इंतजार करना, मैं गन्ना जरूर लेके आऊँगा भैया तुम्हारे लिए, टेंशन ना लो। सारा स्थिति बड़ी खराब हो चुकी है यार, गन्ना कैसे हम ले चलें यार? अपने छोटे भाई को मैं चुगाऊँगा यार, पड़ोसी लोग चू रहे हैं और हमारा भाई रख रहा है। कैसी मजबूरी आ गई है, जेब में 1 रुपया भी नहीं है। सारे स्थिति इतनी खराब हो चुकी है हमारी। मैं कहीं कमाने जा रहा हूँ, नौकरी नहीं मिल रही है। सोचो, शहर गया, वहाँ से ठुकरा दिया सारे, 18 साल उम्र नहीं पूरी हुई, साला आधार कार्ड में उम्र कम हो गया, इसीलिए सारा आज इतना भटक रहे हैं और जेब में 1 रुपया नहीं है। यह मिल गा गन्ना, लागत है हमार पड़ोसी बहाए यहाँ गन्ना, एक ऊपर पोखलिया आए बहाए यहाँ। लई चली अपने भइवा चुआई दी। मिल गा गन्ना, लई चली अपने भैया। हमरे भैया अब गन्ना चुइहैं, हमारे भैया गन्ना चुइहैं, हमारे भैया गन्ना चुइहैं, हमारे भैया गन्ना चुइहैं। भैया, भैया ला गन्ना ले आए तोरे ता, चुई ला। हाँ भैया, हाँ भैया, हम तोरे ता देखा ढूंढ के गन्ना ले आएन, कौनो जगह से इंतजाम करे ही। चुई ला भैया। ले भैया, तू चुहा। हाँ भैया, चुई ला। बहुत मेहनत। कहाँ से लाया भैया? का भा भैया? पोखलिया ऊपर आके। ये पोखली ना है भैया, असली गन्ना तो यह है, चुहे रहा। अच्छा। हाँ भैया, सुना ए भैया, ए सुनत हा भैया? हाँ। दलिद्दरो खरीदे का है, खरीदे के ना है ना, खदेरे का है दलिद्दर। यार चुहब बंद करबा पहिले, चला दलिद्दर खरीद, अरे यार का बोले के रहा, दलिद्दर चला खदेर आई, तो ओकरे बाद चुहा जे जौन बचे। आवा चली भैया, चलो हम तुम दलिद्दर खरीदेंगे। ए, जौन दलिद्दर घरे में घुसा हो, सब भाग जाए। हा हा माई, मरी माई, जौन होए, घरे में से निकल जाए। आवा भैया, कमरवा में अपने देखी कौन दलिद्दर हला है। मन कम भाग जा दलिद्दर। एक पैग मारा, 10 दाएं भुला, दुई रास्ता टेढ़ मेढ़ न चला। मैं कमरवा में, अपने वाले कमरवा में चली, दलिद्रवा भगा दी। हमरे रोज टोने लाग रहा, झाड़े करी थी। भागी जा दलिद्दर। ए, सबसे बड़ी हीरोइन दलिद्दर। अच्छियाँ, भाग जा अपने घरे में से। सबसे ज्यादा दलिद्दिन मेहरारू होत ही। अब आ भैया, विश्वा में अपने दलिद्दर भगाई दी। ए, दलिद्दर भगाओ, दलिद्दर भगाओ, तुम भगाओ। चलो, दलिद्दर भगाओ, तुम दलिद्दर भगाओ, दलिद्दर भगाओ, दलिद्दर भगाओ, दलिद्दर अपने दुआरवा भगाई दे, चलो, दलिद्दर। दलिद्दर भगाओ, जल्दी, जल्दी भाग जा हमरे घरे दलिद्दर। हाँ भैया, सब भाग गए। एका चला, कहाँ फेंका जाए हो? चला का खेते में फेंक आई। खेते में ना, एका घरे धइला सब। पहले गन्ना चुह लिया। गन्ना वन्ना चुह लिया बैठ के। बड़ा मीठा है गन्नवा हो। कहाँ लाया भैया एका? भैया, ई 50-50 रुपया गन्ना देत रहा। अच्छा। मार्केटिया में इतना, मार्केटवा में ना भैया बहुत भीड़ है, 50-50 रुपया गन्ना, 100-100 रुपया गन्ना। मजा आवत है चूहे में। भैया, अगर तोहरे भूत प्रेत टोना लागत होए अपने अपने घरे में, दलिद्दर भगाए दा सूपे लाए। यह बा सूप, ऐसे ऐसे कोई दलिद्दर भगाएगा। वीडियो ज़रूर पसंद आया होगा और हम वीडियो बनाने में बहुत मेहनत लगता है। प्लीज़ भैया, इसे लाइक करो और कमेंट करो, ज़्यादा से ज़्यादा लोग तक शेयर करो और हमारा सपोर्ट करें। धन्यवाद देखने।